अरे दूल्हे का सेहरा सुहाना लगता है, दुल्हन का तो दिल दीवाना लगता है। हाँ, सुखे का सेहरा सुहाना लगता है, दुल्हन का तो दिल दीवाना लगता है। फियरा फियरा, जल्दी फियरा, लइ लिया फियरा, सुखे बेटवा। अरे यार पंडित, ई गाना फाना बाद मा गाया, पहिले मंतर पढ़ा हो मंतर, जल्दी से बियाह करावा सुखवा के। कौन हमारे भैया कहते? हमें पकड़ के लाया है दुल्हन। हमार हथवा पकड़ के कहाँ ले जाता है रे दुल्हन? अरे सढ़वाइन, डेरा ना, गुंडा मवाली ना होई हमरे सब, हम सुखे होई सुखे। जैसे बियाहवा तोहार होइया बा, बनवारी भैया देर लगावत रहे, तो वही मारा हम तुहें उठाए लायन। हाँ, किडनैप कइके लाए है, और बियाह यही लागे तत्काल करत हई। बनवारी भरोसे रहा जाए तो बियाहवा ना होइ पाए अपने सबके। अरे पंडित, तू दांत निखारे खड़ा ना रहा, जल्दी जल्दी मंतरवा पढ़ा यार। अब सुखवा, तो जल्दी जल्दी फेरा ले। हाँ सुखे बेटवा, जल्दी जल्दी फेरा लइ ले, बियाह होइ जाए, ओकरे बाद देखा जाए जौन होए। अरे सुखे के मामा, तू राजू कहाँ पिछवा पिछवा लाग हा? अबे तू फेरा लइ लेबा तो तोहरो बियाह होइ जाए सुखवा के साथे। अरे छेदी काका, हम हथवा पकड़े है सढ़वाइन, नहीं तो छिटकत भी अबे भाग जाए छूट पाए तो। अरे यार, हथवा बांध नाहीं देत्या कौनो कपड़ा वपड़ा से दूनो। हाँ, छिटक ना पाई है अब्बे सढ़वाइन। जल्दी जल्दी करा यार, नहीं तो अब्बे बनवरिया आइ जाए तो सब मामला गड़बड़ होइ जाए। हाँ, तो जजमान मंतरवा पढ़ी। हाँ, हाँ, पंडित जी, मंतर शुरू करा, तू शुरू करा, हमरे सब फेरा लियत हई। अरे सुखे बेटवा, इहो हथवा पकड़ ले सढ़वाइन, नहीं भाग जाए, छूट पाए तो। हाँ, लावा मामा, हम पकड़ लिहन। हाँ बेटा, अब फेरा ले जल्दी जल्दी। पंडित हो तो मंतरवा पढ़ा शुरू करा हो आपन। अरे मोरी मैया, कहाँ चली गई हमार बहिनी? कुल घर में ही अल्लाह नगवारे पुछवारे छते ऊपर, कहाँ नाई ना गजरी, कहाँ चली गई हमार बहिनी? हमसे कुछ बतलावा नाई किसी। अरे हमहू त कुछ ना बताइनी सढ़वाइन, पता ना कहाँ चली गई, उड़ गई। अरे भैया, अरे तोहरे सब देखे हो हमरे सढ़वाइन का? अरे यार, देखे हुआ तो जल्दी से यार फोन करके बतावा कहाँ है। अरे भैया, बहुत टेंशन हुआ बा हमें। हाँ यार, जुग जमाना सही ना है ना, का जानी कहाँ चली गई हमार सढ़वाइन। कुछ होइ जाए भाई तो हमहिन फंसब भाई, हमरे ससुरारी वाले हमें सारे छोड़िए ना। अरे भैया, देखे हुआ हमरे सढ़वाइन का तो जल्दी बतावा भैया। ए मटका, तू त यस रोतिया जैसे मर गए हैं सढ़वाइन। अरे चुलबुला के बापा, हमार जियरा बहुत बचलत बा। का जानी कहाँ गए हमार बहिनी, का जानी कौने हालत में मेरे बापा। अच्छा, रह जा, हम पता लगावत हई। देखी, छेदी काका का फोन मिलाई, देखी, उनके सब तो ना देखे हैं हमारे सढ़वाइन का। हाँ, रह जा, छेदी काका के लगे फोन करी, पता लगाई तो। हाँ, हेलो। हेलो टलो अभी मत करो, तुम्हारा फोन अभी नहीं मिला है। आपने जिस नंबर पे फोन किया है वो अभी स्विच ऑफ है। हाँ? आ, तेरे की बुढ़ावा तो सार स्विच ऑफ कइके बैठा बा मोबाइलिया। ए मटकी, ते पहिले आपन अलार्म बंद कर, हम पता लगावत हई ना, ते काहे रोत गावत है? रहिया देखी, सुखो के लगे फोन मिला के देखी, ओसे पता लगाई देखी, जानत कि नाहीं कहाँ गई हमार सढ़वाइन। सुखवा के नंबरवा कहाँ गए? हाँ, यहाँ पर। आपके द्वारा डायल किया गया नंबर अभी स्विच ऑफ है, कृपया थोड़ी देर बाद फोन करें। ई सार सुखवा स्विच ऑफ कइके बैठा बा मोबाइलिया। ये सारे गुरु चेला सारे दुइनो एक्कै खान है, दुइनो सारे एक नंबर के लफंगा है। मोबाइल जब काम रहे सारे स्विच ऑफ कइके बैठी जइहैं। अरे, ई के के फोन आवत बा? तो राम खिलावन के नंबरवा लागत बा। हेलो, हाँ राम खिलावन भैया, बतावा। अरे कहाँ हा हो बनवारी, तोहरे कुल घर है। राजू तोहरे सढ़वाइन का ई सार सुखा हियाँ किडनैप कइके लेके आए बा उठाई के। आ ई मंदिरवा सार बियाह करत बा जबरदस्ती। आओ, अरे का कहत हो राम खिलावन भैया, सुखवा सार हमरे सढ़वाइन का उठा लइ गा बा और बियाह करत बा जबरदस्ती। अरे ओके सुखवा सारे के तनी हिम्मत, सार हमरे सढ़वाइन का किडनैप कइ लइ गा। ए भैया, हमार सार छेदिया शामिल बा। आ उ का कहते ना, कहीं मामा जौन आए बा सऊदिया वाला, वहू सार मिला बा। कुल मिला उठाई लेहन तोरे सड़वाइन का, किडनैप कइ लेहे हैं, घर लइके आए हैं। जल्दी आओ भैया, ना तोहार नाकी कटि जाए जो बियाह कइ ले सार सुखवा। पंडित वंडित कुल बेवाए के लाए बा सार। ए, ऐसे कैसे सार जबरदस्ती बियाह करत बा हमरे सड़वाइन से? रह जा, हम आवत है भैया, वही है तो रोका तब तक तो हो। अरे, ई का कहत बा चुलबुला के बापा? सुखवा है ये का तो लइका बा हमरे बहिनी का? अरे चुलबुला के माई, चल जल्दी चल, ओही मंदिर पे, नाहीं सार बियाह कइ ले सड़वाइनिया से। रह जा, हम साढ़ू से बताई देई, बलाई ले फौज, पूरा पुलिस फोर्स। इनके सरऊ सुखवा के तनी हिम्मत, रह जा सरऊ, आज इनका बताई थी कि बनवारी पांड़े का हुए। हल्के में लेहे हैं सरऊ बनवारी पांड़े का। हाँ, सरऊ के इनके भद्रा उतार देइत। हेलो, हेलो, हाँ साढ़ू। हाँ जीजा, बतावा का बा? कैसे बड़ा हड़बड़ान है? अरे हड़बड़ान है, जल्दी आवा यार साढ़ू। सुखवा सार सड़वाइन का उठा लइगा बा। ए जल्दी आवा हो साढ़ू, पूरा फोर्स लइके आवा। वही मंदिर पे, नाहीं सार बियाह कइ ले सड़वाइन से। अरे ई का कहता है जीजा? वाकई सारे सुखवा के तनी हिम्मत वाकई। अरे जा, हम आवत है, पहुंचत है। आवा, कहाँ रहे तोहरे सब जीजा? रोकी ना पा सारे का। अरे साढ़ू, हम चला गए हैं सरिया का छाई मटकी भेज दे रही हमें, वहीं इनहू चली गई टहरे, हमरे ऊपर निगरानी करे। अब घरे केहू रहा ना, अकेले पाए के सारे किडनैप कर ले गए। अच्छा ठीक बा, हम आवत है तुरंत, फौरन हम निकलत है। तू पहुंचा वही मंदिर पे। ठीक बा, जल्दी आवा साढ़ू, बहुत तेज आवा। हाँ तो जजमान, तुम्हारा असली नाम का है और दुल्हन का क्या नाम बा? ए, पंडित जी, हमार नउआ ना जानते सुखे, और दुल्हन का नाम है ललका। पंडित यार, नाव गाँव बाद में पूछा, पहले मंतरवा पढ़ा, जल्दी जल्दी फेरवा लगवावा। हाँ। अरे जजमान, काहे इतना लबलबान हा रे? बियाह सुकून से होत है, हड़बड़ा के नाय होत है। अरे पंडित जी, जल्दी जल्दी बियाह करवावा हमरे भाईनवा के। तू दक्षिणवा थोड़ी 100-200 ज्यादा ले लिहा बस। तो ठीक बा, फिर हम बियाह करवाई दिया था जल्दी। ओम मंगलम भगवान विष्णु मंगलम गरुड़ध्वजाय। आज शुक्ल पक्षे एवं सोमवार के दिने सुखे नामक आदमी के बियाह ललका के साथे शुरू हो रहा है। ओम। ए सारे सुखवा, त खड़ा ना रहो, फेरा शुरू करे रहो, चालू करे रहो त। रुक साले सुखा, रुक। साले हिलना डुलना नहीं, नहीं तो गोली मार दूंगा साले। अरे साढ़ू, अरे गोली लगा क्या? हम कुछ ना करा। ये देखा है, कई सारे सुखवा का। तो सार गुंडागर्दी सार उतर आवा। हे देखा सार दबंगई। हमरे सड़वाइन का सार किडनैप करके जबरदस्ती बियाह करत बाई। तोरी सुखिया का ऐसी की तैसी। सारे तोरे इतनी हिम्मत ही। साले तेरे इतनी औकात, हमारी बहन को साले उठा के लाया है, जबरदस्ती बियाह कर रहा है। अरे साढ़ू, बनवारी भैया बियाह करवावत रहे, बहुत टाइम ये लेट करवत रहे, एक मारा हम ले आएन, हम कहेन आजे बियाहवा कई लेई। ए तो सारे बियाह करवावत रहेन तो सारे हम तुमसे कहे रहेन, अरे सड़वाइन का सारे जबरदस्ती उठाई ले गया तू, से एको बार सारे पूछबो नाय किहा।